लगाई दिया चोलिया के हुक राजा जी, गाप, गाप, गाप। काल ऑर्केस्ट्रा देखे गल रहे ना, एकदम मूड फ्रेश होइ गया। अरे, तो जवन झलकौआ माल आइल रहल ना कि कमर हिलावत रहा एकदम लाप लाप, पूरा स्टेज सरवा हिलत रहा। अरे, तो ऐसन ऑर्केस्ट्रा अबहीं तक देखले ना रहे, पहली बार ऐसन ऑर्केस्ट्रा देखे। अरे, तो एक से एक हीरोइन आइल, हीरोइन रही नु? हाँ, हीरोइनिये रही नु। अरे, तो एकदम कमर तोड़ डांस करत रही नु। तो हीरोइनिये रही, कौनो हीरोइन से कम रही नु? अरे, जवन लिपस्टिक लगा रहे ना, दूर रहा सरवा, तबो चिपक जाए। हाँ, तो कपड़ा कौन पहने रहे? हाँ, कपड़ा तो पूरा खुला रहा, अगर निहुर जाए ना तो दू जने घुस जाए। हाँ, तो ऐसन ऑर्केस्ट्रा जिंदगी में पहली बार देखे, बहुत मजा आई है एकदम मूड पे। अगर रोज ऐसन ऑर्केस्ट्रा हो ना, रोज हम देखी सारा, एकदम नींद हराम कर दे, लेकिन हम आँख चाड़ के देखी ले एकदम। अगर निदिया आवत ना, तबो ऐसे कई देखे लगे। का हो? फिर आई ना? हाँ? का भा? रोज मना करीला तोके कि यहाँ भी बैठल करा हमरे दुआरे। आइला हवा पानी लेवा था। चार ठे लड़कियन के बटोर के, जब देखा तब बटोर के, ई हमरे दुआरे खचार कैले रहबा। कहो राजू, रोज तोके हम समझाइला कि यहाँ मत रहल करा, लड़कियन के बटोर के खाली बिगाड़त है। चार ठे लड़का बटोर लेबे। हम का कर बिगाड़े? वो लड़का पहले ही बिगड़ल हन कुल। अच्छा, पहले के बिगड़ल हन? बिना बिगड़ले कैसे को नाने बिगड़ गए? ओनहन तो खुदा एकदम 420 बाटन, हमें कौन 540 बाटन जरूरत बा? ओनहन खुदा यहाँ कहीं, "भैया, अरे ये देखा, हाई देखा, हाउ देखा।" अरे, ओनहन तो हमसे ज्यादा पास बाटन। ओनहन बिगाड़े वाला काम हम ना करी, गलत कहा था। हम आइला, बैठीला, हवा वाला ले, लड़के आई गेलन, तो का हमसे का मतलब हो? ऐसन कौनो बात ना, जब देखइबा ना तब तक कैसे काम चली? देखावत तबे बिगड़त हमको लड़के में। अब हम का देखावत है उन्हन? उन्हन खुदे आके मोबाइल देखावत है, हम का देखावत है? ये देख रहे, काली से कुर्सी उर्सी यहाँ सटा, बहुत हुई है। यही चार ठे बटोर के ही रोज आफत कैले हैं। आजू के बाद यहाँ दिखाया मत, लड़कन बटोर बटोर खराब करत है तू लड़कन के। हम का करती राजू? अरे लड़कन का करा बटोरत है तू? वो अपने आवत हैं, हम बटोरत हैं उन्हन के। का भल? भैंसिया आवत ही, भैंसिया बाने आवत ही। हम का जनी क्या खराब कर देती, लड़किया खुदे खराब बाटन, आए हैं हमसे बतियावे। आ लड़किया तो हमसे 420 बाटन, हम यहाँ 340 बाटन। हम्मे कहतन लड़किया खराब कर दे, लड़किया अपने खराब होतन, हम खराब करते। अरे आई जालन, उन्हन कहलन, "हाई देखा चच्चा, हाउ देखा।" अरे हम देखीला और का करीला, उन्हन के थोड़ी हम डांटे मारे, जब बाप मतारी थोड़ी बाटी हम, उनका चली हम उन्हें डांटी बतारी। हम का जनी का बिगाड़ देते। काली के हमार दिमाग तो खुदे लगल है वहाँ स्टेज पे, माल लपकौआ कमाई। ये का? ये देखा, ये मलवा देखा था? ये देखा? अरे, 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 अरे। देखा? एकर कपड़वा देखा, कपड़वा तो हैजा तक पहिने बा। आधा पहिने हो, का देखा, या देखा, या देखा। लेकिन एक बात बा। हाँ, का भल? तू सब यहाँ जी ना और करा। का भल? का भल का? वो आई भड़कत रहे ना। गप्पू आई भड़कत रहे न। अरे का भड़कत रहे न? भड़कत रहे, लड़किन बटोर खराब करते। देखा, तू आया देखावे लगा हमें, अब कहा तन कि लड़किन बटोर तू खराब कर रहे, आने आप देखा दूसरी आवाज कर। अरे वो हमारे काका हैं, हाँ। वो हम सबके देख के जरत है। जरत है? हाँ, वो सोचा था लड़कवा कुल 420 कैसे हो गयल है। वो देख के जरत है? हाँ, उ सब हम देख के जरत है नु सब। लड़कियन के, हाँ, उम्र ज्यादा हो गई उनके ना। अब का करबा काका, आप दिन भर गोरू चौवा कोअर पानी करत करत ना, हमें लगत है 50% आउट हो गया है। उनका दिमाग को है? हाय, हो गया है काका। हाँ, वो आदमी एक का, जैसा एक एज बढ़ल जाला। एक बात बताई। हाँ। कल यहाँ ऑर्केस्ट्रा दिखावा, मन ना लेगी लगा है। ऑर्केस्ट्रा? हाँ। सुना गले? नाही काका। अरे, अरे, कल होता ना, तो एकदम कहा थी नींद न आवत रात के। Oh no! इतना टॉप माल रही, इतनी टॉप रही ना कि देखले के बाद ना कि अगर सोई जाता ना, खत्म हो गई। नींद न लगा? नींद ना आवत, नींद खराब हो जा। देखा था वो? हाँ, आज ना? हाँ। देखा था, आए ना एक दिन भड़क के चला गए ना। का भयल? इनके चच्चा रहे ना, कहा था नहीं, जी ना और करा। अब बतावा, हम आज बिगाड़ी ला, कुछ कही लगा? के कहत रहल हो? ए, वे, ए, का, चच्चा। का? हे देखा, हे, हे, हे। ये कुल देखावत है खाली। देखा, हम ना देखावत है। देखा, ये देखावत है। हे देखा, हे। अरे यार, जमाना में आवत है। देखा, का देखा है? तई रुक, रुक यार, तई देख ले तो काका के। काका पुरान हो गया, देखा दे, नहीं तो। अगर अंगुरी लगा दे ना, तो अंदर चला जाए। अरे बाप रे बाप। ऐसन, ऐसन तो कपड़ा पहने सन ना, जमाना कहाँ से कहाँ चल गया। तो देखावत तू है, लेकिन नाम हमारा वाला। ये काका, एने लिया गेला का तू? नहीं, ये तो सोवल है, इन्हें चिल्लाए, ऑर्केस्ट्रा देखे के लगा। कहाँ रहल ऑर्केस्ट्रा? अरे, इतना टाप। कक्का, हम्मा लगत ह, तू हमरो कका के कका होई गयल है। उनकर 50%, तोहार 70% चल गयल कक्का, लगत है ये कक्का। अरे, तो हम्मा कहत है बोलाए, सुनबा, ये न कहत है बोलाए, तू सूत गयल रहला, बतावा कक्का। तू तहीं लड़किया रहला, इसे हम नाहीं बोलाए, अब अरे, तो हम जवान रहे। हाँ, तो तोहाँ बोलाए रहे, दुई आखर चिल्लाए। अरे, तो फोन कर देवे के चाही ने टाइम, फोन पे का जमाना हो। फोन कर दी तो रात के मेहरारू तोहार कहत के, अरे, अरे कक्का, ये 12 बजे तक जगते हैं, मोबाइलिया इनके हाथे, मोबाइलिया इनकर खान हो, पान हो, सब कुछ मोबाइलिया पे इनकर हो। अच्छा, ऐसा ना, ना हाँ, कि अब हम फोन लगा दी। अच्छा। और आधी रात के इनकर मेहरारू कहत केकर फोन हो? हाँ, हाँ, सही बात, सही भैया तू है। तो एक दिन तो पहिले हमें बता दो चाहिए। ए कक्का, एक बात हो कक्का, ए कक्का, शांत रहा, एक बात हो कक्का, परसों जो ऑर्केस्ट्रा हो, वही जब हमरे काका बा? हाँ। हाँ, हाँ, तब कहाँ बा? हमरे काका के अगवा रूमवा जौन हो, हाँ। ओकरे बगलिया जीवे एके हो, छोटा घर हो, हाँ। उन्हीं के छठियार ऑर्केस्ट्रा आवत हो कक्का। छठियार में? और खाना पीना कुल हो कक्का। खाना पीना ना चाहिए। हाँ कक्का। खाली हम ऑर्केस्ट्रा देखे, ओनली वन ऑर्केस्ट्रा। अरे कक्का, बतावत रहे ना, हाँ? कि चार ठे लवंडिया आवत हैं, खूब हंसनी। चार ठे? अरे। इनकर मेहरारू रात के कहत केकर फोन आवता, हाँ? अब इहो तो डर लगा ना। ऐसन हो कक्का, एन अलगे रूम में सूता थे, एन मड़ैया में सूता थे। मेहरारू से अलगे? हाँ, इनका मेहरारू से 2 महीना से अलगे सूता था। काहे के? पता नहीं, कुछ तकझक होई। अरे, ऐसन कौनो बात ना हो, गइलो नैहरे राखी बांधे। तो का राजू, बतावे चाही ना, हम अरे कक्का, तू तो सोचल है कि हम ही अकेला देखी, पूरा गौवा जवरवा जहाँ देखा कक्का, कक्का, कक्का। ऐसा ना कि एक महीना सु गइल है, अब राखी ओखी बांध के तब लौटी। अच्छा, जौन परसों ऑर्केस्ट्रा बा, अच्छा। ओमा सबे चले। चला, ए कक्का, लेकिन एक बात कक्का, पहले ओमे सब है तैयारी करवा दे सबकर कक्का। हाँ, हम आइब, सजवे हम खाए पी के आइब सबके लिए। ए भैया, हे तू पियरी ओरी कहाँ पइला हो? अरे भैया, कल है बाबा धाम में। अरे बाप रे, देखत है, बाबा धाम के मनाए के आवत है। सावन चलत है ना? सावन चलत है। हाँ, अरे शंकर भगवान उहे, जय। जय भगवान। उनके में सब चला रहा। सब चला रहा। लेकिन काका, ये नंबर 2 का आदमी है। 2 के आदमी है? हाँ। ठीक है। एक है, इनका मेहरारू गल नहीं है रे। हाँ, हाँ। लेकिन ये अपने सड़ुआइन चक्कर में ज्यादा पड़ल है। सड़ुआइन? तब जइहा सड़ुआइन। अरे काका, एकदम जवन देख लेबा, पागल हुई जाबा। हाँ? अरे काका, इनकर सड़ुआइन, हम तो गए रहे। दोनों हाथ घीवे में बा। हाँ भैया, तो आइए। तू कहाँ रहा पहले? अरे यार, मऊ लेट हो गया मैं आज यार। हाँ, तो हम पहले आ गए ना, पहले। भैया, काका बतिया भला मऊ ना बताओ। हाँ, बतिया। ए काका, ए ना जिन बताओ काका। अरे, हमरे काका इनके ऊपर भड़कल है काका। अरे, वो ये इनकर काहे मतलब ये है ना कि काका आल हैं, इनकर हमें भड़क के गए ना, कहा था तू लड़कियन बटोर के खराब करल है। अरे, हम का करीला? अब बताओ, तू अइले पूछले का का बात भइले, उहे बताओ तई। आज हमरे ऊपर झूठे भड़कत हैं इनका। काका के टाइम गुस्सा है ना, स्कूल ना जाते यही से। स्कूल काहे ना जाते? स्कूल जाए के चाहिए तो। नहीं तो हमने एक मस्ती वाला यही से ना याद दे। हाँ, तो मस्ती के साथ साथ पढ़ाइयो करे के चाहिए। लगत है तो लवंडिया के चक्कर में परेशान है का, कक्का देख। काका, तो का बतिया है? अबहीं तक तो कुछ ना बतिया है, हे नहीं सड़ुआइन के बारे में बात होत रहे। हाँ, इनकर सड़ुआइन अबहीं तक छुपा के रखन। ए बताओ। ए काका, अब काका हम तो धीरे से बताए काका, अब हमार बेइज्जत करबा काका? नहीं, नहीं। अरे, जब ऐसा ना काका, सुंदर बात कौन ओकर छुपाओ बात बा? ऐसा बात हो काका, इनके हम ससुररिया गए रहे ना, ससुररिया लियाए गए रहे ने। हाँ। लेकिन हम देख ना पावते काका, हाँ। ऊ तो सबेरवा जब हम आवे लगे काका, तो ऊपरा देखे है। ऐसे, ऐसे करता है? अरे काका, एकदम हाय बाय जवान कंटाप सड़ुआइन हल काका ने। हाँ। तू देख लेबा काका, तो तू गिर जाबे। अरे काका, लेकिन काका, उनसे जिन बताया काका। करे, हम तोके बताए है, त लगले गांव भर पुड़ियाही मतिन बाटे। के बताए? अरे, तो विश्व सुंदरी है, तो बताबे करी, बोलता है। अरे, विश्व सुंदरी है, इतना बढ़िया तोहार सड़ुआइन, तो बताबे करी। प्रशंसा करत है, अरे, हुआ तो देखा काका। अब इनका सड़ुआइन दूसर के थोड़ी ले ले। हाँ, तब। अब तो ऐसे गांव भर बताई के हल्ला करिए, बेइज्जती करिए। अरे काका, देखा दा। अच्छा काका, हम का बताए, तो ही बता देना। अरे, जब नाम वाली चीज बात भाई बताबे करी ना। अब बताओ ओकर सुंदरता, हाँ। कमर ओकर। अरे काका, का हो, कमर ओकर जैसे बांस के कहीन। हाँ? अरे काका, एकदम बतावत ही ना, हम तो देखते मान एकदम आउट हो गए, फ्लैट गिर गए एकदम काका। सुंदर बाटे तो अरे भाई, कौनो बतिये नहीं बाटे। ये इतना दिन से छुपाए रहे ना, इतनी अच्छी टॉप सढ़ुआइन, का बताई, काहे बताए नाहीं भाई साहब तू? हैं? अरे काका, इनकर भौजी के, इनके मेहरारू देखे तब हमरे मन में डाउट भल कि जब भौजी इतना बढ़िया है तो इनकर बहिन कितना बढ़िया है काका, और देखू ले काका। अरे यार, तू समझत ना है यार। का भल हो? समझत ना, ओके ढकेलत रहे। देखा था और काका? ढकेल के ढकेलुआ से बियाह करवाई। देख ले, देख ले, देख ले, देख ले काका। इनके नियत में और इतना बढ़िया हम्मा पूछता ना है, इनके भाई बराबर। अरे, यही से बियाह कराए ना। देखा, का कमी बा हमरे, पता बा? करवा दी। हाँ, लेकिन यह दिक्कत है, हमरे मेहरुओ के देखी, सढ़ुआइनियो के देखी, सारे कई ठे चक्कर पड़ी ना। देख काका, देखा, केहू के शादी हो जाई काका, तो केहू दूसरे के देखा ला काका, तो ही बताओ, ई बात गलत हो काका। ई देखा, दोस्ती यारी हमार सब अपने जगह हो। देख ला काका, और हम इतना बड़ भाई मानी ला काका, ये हमार दोस्त मानत हन, देखा इनकर बियाह कराए देबे जब ना, हाँ काका। त जब यहीं आई जाई ना, हाँ। मान ला भले इनकर मेहरारू हो जाई, हाँ। दाएं बदाएं हमहू से सेक लेल। अरे काका। आपन देख लेल करब। अरे ऐसन हो, हाँ। बियाहवा त करवा त देई, लेकिन गाल संगे होइए, सट जाई ना। देखा त काका, हम परदेस रहब काका, हम परदेस रहब। देखा, ई परदेस हम परदेस रहब। कराए देबे बियाह ना। हम परदेस रहब। कम से कम जाना त बढ़िया माल आई जाई एक गाँव में, तो अच्छी बात हुई ना। और अगलिया बगलिया काका सब ने, सब वही बारे में चर्चा करत हो काका। अगलिया बगलिया? अरे अगलिया पूरा मतलब ढिंढोरा पिटाइ गयल हो कि अभी तो सढ़ुआइनिया बड़ी टाप हो। काका, हम आज का आज करवा दी। तब कराए दे। लेकिन ई बतिया हो कि एनहु परल हन, एनहु परल हन ओकरे पिछवा। ए काका, ए हमसे छोट है काका, 2 साल के छोट है। एन कहें कि हमहू के चाहिए एक दान। देखा, देखा, देखा। देखा, सीरियल बाई से करे जा, अब एक चीज में सभे अब जैसे काका, एन हमरे काका के लइका रहे, हाँ। एन हमसे बड़ा रहे, हाँ। तो इनकर हो गया, अब काका हमरे बाद इनकर आई। नंबर नंबर से करे जा। काका, देखा, देखा, देख ले काका। एक चीज जान ले, हाँ, काका, इतना देर ले हमसे बतियाए हैं। हाँ। अब जो कि पहुँची है उन्हें, कहीं है लड़के ने बिगाड़त बाटे। अरे काका, आहो ना, उनके बारे में तुम्हें खुद बताए हैं। देखा, सुना। 50 ये देखा, उनका समय भी होइल ना, उते होई हैं। हमने चली घरे भाई। ए काका, चला, भागा नहीं तो होई बड़ा दिक्कत। चला, चला। ए काका, लेकिन कलिया काका सूझ जइहे ना, तो हम बुला लेब काका। हाँ, हाँ। कलिया टाइम से चली आए काका। ठीक है, चला भाई, चले जाए। चला। ए, ए, रुका, रुका, का भलो, का भलो, का भलो, का भलो, का भल? का भल? कहाँ जात? अरे, का भल, चले? अरे, हम चल गेले थी बाजारे, बाजार से ए काका, हम जात हई हो, हमरे काका के टाइम हो गया, काका, हम जात हई। हाँ, बैठा। अरे, अरे, देखा काका। अरे, हम जात हई, हमार भैया आवत होइहैं। ए काका, रुका, रुका, रुका। ए काका, काल होई, बात होई ना, अब। इन्हें बता दे, कहीं चले बदे परसों ही। ए, ऑर्केस्ट्रा हो परसों। ऑर्केस्ट्रा हो? हाँ। कहाँ? वह गजोधर की है। गजोधर की यहाँ जो ना आइल है परसलिया, वह का? परसलिया एक का? परसलिया ना, बड़ी टॉप माल आइल है 2024 वाली। परसलिया तो दुए आल रही। ये दैया, अगले दैया 2022 चलत रहल, ये दैया 2024 चलत है, प्लस होत हो, प्लस प्लस होत हो। मतलब दू दूना चार ठे। दू दूना चार ठे। चार ठे, जब नचिए ने कमर करी लाप लाप। ऐसा ना ना कि देखा भाई, हम तो बुलावे नहीं आई, बता देती। हम खाली आई। देखा, हम बुलाई तो घरे वाले कही है ना कि बुलावत हैं, लड़किन खराब करते। अच्छा, हम आई वहीं पछुआरे से, खाली वहीं चिल्लाब, "दूर रे, दूर रे, दूर रे।" समझ जा, जाओ, आई जा, जाओ। ए काका, लेकिन गड़िया इनकर कह दे काका, इनके पल्ले गाड़ी हो काका, आराम से चल, बहुत दूर हो काका, राती में आओ, गांड नोच लिहन कुकुर कुल। गाड़ी से अलग जाबा? अरे, इनके गड़िया। गड़िया वो वाला नोच ली है। अरे काका। कुकुर, अच्छा, हाँ ये यार। काका, चार ठे कुकुर है डोई। चौराहवा अपना चौराहवा पे मिलिहन। अरे, लेकिन एक बात हो काका। तुम्हार गांड फाटेले भाई साहब, बता। अरे, अरे, गांड चोथ ले रहल इनकर। उ त अगले दाल जना ढकेलू रहन, उन्हीं से इनकर दवाई फवाई भल रहल। कुकुरन के भाई, हम तब तो 100 मीटर दूरी रहिला। अगर कुकुर भूंक देस ना, तो हम तो चली ले पर आए। ऐसे ना कुकुर वाली बात है तो गाड़ी चल जाई। अरे बस काका, नहीं गड़िया सही देते काका। बोलेरो कैला और सभी चला और उहू बता दे चंटुआ के। चंटुआ के? हाँ। ओके जी, बताओ काका। हाँ। काहे काका के लगवे सूताला, और काका जात नहीं है तो कुल काम निकाल। इन गाड़ी लेके चलिए ना। अच्छा। गाड़ी तो लेके चलब, ठीक है। हाँ। लेकिन पहले तेल भरेबा, काहे अगले ना तेल ना भरैले, सबे देख देख के पैसा फेंक देला। ये दइयो जाबे तो सबे पहले माल देख के पैसा फेंक देबा, तेल भरेबा है नहीं। अपने गड़िया में तेल भरेबा का? गाड़ी में? हम नहीं, स्टेरिंग हम जौन चार चक्कवा से चला। ओ, गाड़ी में, गाड़ी में काका, गाड़ी में। गाड़ी में तोरी तेल भराई। तो रहनो माने माल देखा, देखा। सुना पहले, ओतकी पारी जौन ले लल है, 500 गड्डिया, तो उम्मा से बचाए ना रहे का? मार देला फर। अरे काका, जवन माल है, उ त कम परियल काका। हाँ, तो है। आउ रहा लोग। पहले तेल भरा ले। हाँ, पहले हम तेल भराई। तेल भरा ले, काहे से कि उहाँ मुंह अरे हाँ, जाने थैला। उहाँ यही के नाते हम पहले तेल भरवाई टंकी पे। हाँ, लेकिन काका, एक बात हो, इनका गड़िया पिछवा वाला टायरवा बहुत गड़बड़ है, आराम से चल, नहीं वो बिचवा में बोल जाई। भाई, का करबा, आराम से लेके चलिए ना, बोले का करे के। और एक चीज जान ले, गजोधरा की बोला के का? गड्डी ले चला 10-10 बार। अरे काका। अगर माल हम जम गई, त मार फर फर कुल उड़ाई। टायरवा ना बोली, ओमे एक चक्की लगवा दी। देखा त काका, देखा, ई पिंगल बोलत हन काका। ऐसा ना ना, अब कुल बात छोड़ा, सबे अपने घरे चला। पहले काल चला लगत, पहले तेल भराइए, नहीं तो फिर ओकरे बाद सबे माल देख लेबे हो। देखा, आवत हन भाई साहब, हम भागत। ए, ए, काका, अरे, रुका, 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 रुका हो। अरे, भागा हो। भागा हो, भागा।